बाबू, पा लागी। खुश रहा, खुश रहा। वहीं का होता है? बाबू, केकर लड़किया ई है? चल सारे, जवन है तोहरे लड़के तो है। हमार लड़किया? और केकर है? बाबू, हम तो शहर रहत, हमार लड़के कैसे होइगी? अरे सराऊ, दिन रात हरदम मोबाइलिये में लगा रहत रहा, तू कहाँ जाए? मोबाइल से होइगी लड़किया? और का? राम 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 राम। जय बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की नली। हे बजरंग बली बाबा, हमरे परिवार के सुखी रखे, और जवन आ हमरे पतोहू के जोड़वे लड़के पैदा होए, और रोटी बढ़िया बढ़िया बाबा बनाई बनाई खियावे। जय बजरंग बली बाबा, जय बजरंग बली बाबा, जइया हमार पतोह खूब माने हमें। जय बाबा बजरंग बली की। बतावा, घामे में ससुर जरा मरा, अउ यार जवन है सबेरे उठे पूजा करे, अउ घरे के जवन है खाना हेरे लागत, खाना के पता नाहीं। अउ वो सराऊ गए हैं, 2 दिन से बैठे हैं, उनकर थाहै पता नाहीं। पहली पठौनी गई बे, अउ उनका ससुर के लिया के आवे के जवन आज वही ससुर वहीं जाके बैठे हैं। बतावा, इतना दिन होइ के देखे पतोहू के, हैं? के बनवे? अब हम चली बनाई और तब खाई। अरे आशिक पछारे से मारे रहाई धक्का, घूघाट तरे धई दाबई। गोरी गोलगप्पा घूघाट तरे धई दाबई। गोरी गोलगप्पा घूघाट तरे। अरे मोरी माई रे, कमरिया टूट गया। अरे रानी, तोहरे लागत नाई? देखे में भैंसे असा लागत, तहार माई अपन दूध ना पिए रहे, डब्बा वाला दूध पिए रहा का नदी गाड़ू, जौन हमका गिरा दिए। लागत नाई रानी, कहा थे तोहरे? बहुत तेज लगा, कमरिया में लगा बाटे। चल नदी गाड़ू, तोका घरे बताई थे। उठा तू नदी गाड़ू। रानी जानता हूँ, अब की बैठा, अब की तोका ना गिराऊँ ना। अच्छा रानी, तू चला ले साइकिल, हम बैठी, तू चलावा। हाँ नदी गाड़ू, अबे कमर तोड़े, गोड़वा तोड़ दे। जानता हूँ, बैलेंसवा ना बिगड़ गया है। नदी गाड़ू, खटारा साइकिल लिए है, साइकिलो चलावे सहूर नाई ने। तहार माँ इहो ना सिखा रही, का लागत है? अरे रानी, जानता हूँ, कुल सीखे बाटे, तू काहे बौखलान हो, गिर गया? तो हमार पूरा मेकअप और पूरी साड़ी खराब हो गया बा। चला, हम पछार देबे तहार साड़ी ने। नाही, चला, नहीं हमका देवावा। अच्छा, ठीक, नवा देवाई देबे ने। चला, हमका रात में तेल लगाउबा। हाँ, हाँ, ठीक बाटे, लगाई देबे। चला नदी गाड़ू, हाँ। गाड़ी घोड़ा नाई खरीद पावत हन। अब बैठबू ना? ना बैठे हम, चला हम पैदल चलबू? हाँ। चला रानी, चला रानी। नदी गाड़ू, जब तोहरे चलावे के सहूर ना रहे तो बुढ़ऊ भेज दिए तो नहीं हमका लिया गया होते न। अरे रानी, सहूर खूब बाटे हमरे चलाऊ, जानता हूँ। हाँ। जवन तू सड़िए पहने हुए, हमें जवन लाइटिए लगा बाटे ने, उहे लाइटिए ने हमें चोन्हियाए देस, तबे ले गिर गए हैं। नदी गाड़ू, तो कौन जो तो एका देखे के रहा, आगे देखे होता। अरे रानी, आगे ही देखत रहा, लेकिन चोन्हियावत रहा, ऐसे टिप टिप करत रहा है। टिप टिप, चला बुढ़ऊ बताई थे, तू हमका खंजड़ी में गिराए हा। बाबू जिन बताओ रानी। जब मार खावा तब मजा आए। मार खाबा तो ओका निक लागे, मार खाबे तो। चला जल्दी, लेट जिन कर, ठीक बा, हमरे लगा बाटे, पिरात बा। चला, चला। चूड़ियों पे नाम हमर, सड़ियों पे नाम बा, उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरदा पुरा द मोरे मनवा के, सरदा पुरा द मोरे मनवा के, गोदा गोदा खाली फाइन गोदनवा से, हमरे हथवा पे नाम सजनवा के, गोरे हथवा पे। का पतोहू, कैसे बाटू? का बुढ़ऊ, तोहरे लाज शरम बा कि नाई? ले जाओ कपड़वा, हम धोए दे। अरे रहे तू कपड़ा हमार धोवे के। का भा? का भा? तोहरे लाज शरम लागत कि नाई? जहाँ देखबा पतोह जेकर काम कर, धाम करत रही, वहीं जाके बैठ जाबा तू। अरे ते हमन कवन जवन है, बड़ी बात होई गे जवन है। बड़ी बात हो, अबे जे देखे का कहे? का कही? जानता है बूढ़ पुरनिया हबई के हन। बूढ़ पुरनिया यही ने तोहका पतोहू फर्क नाई पड़त। बुढ़ापा सुढ़ापा के लग जाए बैठे। जब से अम्मा मारी यही ने है, तब से तू गाँव गाँव छुछुआबे करत है। अरे पतोहू ना जान तू जवन अकेले घरा बैठे रहे त मना एकदम आती है, आ जात है। एक नाते हम कही त, अरे चली जवन है बगल ये पतोहू से बतिया ले। पतोहू से बतिया ले। हम तो तोहका नाई बोलाए, तू जब देखा तब चला आवत हमरे घरे दुआरे। नाई बोलाओ तो ऐसे मन हमहू आन बान करे बिदु चला आई थे। अरे तो हमरे घरे वाले बाटेन, अगर आई जाई ना तोहार चुनिया उचार मारी ही। और चिन्ही ने तोहका। का हो लल्लन काका? का भैया? अरे काकी भगवान प्यारी होई गईन। अब का करबा, बता ना रहे उनका जिए तो चली गईन। अरे हमहू जानते जिए बता ना रहे हैं, हाँ। लेकिन तहार आदत छिनरई के नाई जाता है। छिनरई के? हाँ, तो और का, गाँव गाँव देखे, चारों गाँव घूमत रहत हमेशा, केहू वहीं पतोहू के लगे, केहू वहीं का दुल्हनी के लगे बैठे रहबा उहइ। ए, जानता छोटकाऊ, आए के हमरे लगे कहत हैं, "लावा तोहार लुगा साया हम धो दे दुल्हन," और कहत हैं, "रज घुघुटवा हटाए रहवा करा।" अरे काका, जा तो यार नकिए करो, तहार छिनरी एकदम बेकार होइया है, पूरा गाँव से नाक कटाई देहे हैं आपन। अरे सरवा, हमार बहुत बड़ा बड़ा नाव बाटे, तै काहे ऐसा नाव सराव बोलता है? लेकिन बड़ा बड़ा नाव में नाव का ना छिनराऊ लगा बिला तोहरे। हाँ, सही कहा था छोटकाऊ। का रे सरवा? और का? बेइज्जत जिन कराओ पतोहू के सामने। भाग सारे यहाँ से, भाग, हरदम सारे, हरदम जवन है। ए बुढ़ऊ, काहे हमरे छोटकाऊ के मारत आ? ए, देखा तो झूठा ही जवन है, हमार नाव बदनाम करता, छिनराऊ, छिनराऊ करता है। हाँ, तो और का, तोरे लाज शरम खुदा अरे बताओ जवन है, तू खुदा ही ना सोचत हो कि हम आन बान जीव करे भी तू तोरे लगे चलाए। अब ए सारा जवन है, ए काका। का? जानता है, हम पे मजाक कर सके, तू नाहीं कर सकता, जानता है कि नहीं? अरे मजाक नाहीं करैया, हम तो जीव आन बान करैया रे। जीव आन बान कर, जाए घरे आराम कर। जा, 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 हरदम सारा तू हमरे पीछे पड़ा रहबे। अब रानी, घाम बहुत ज्यादा होई बा। घाम तबे तो हमका गिराव दिए हा। रानी, जानता हूँ, पहुँच गई अब घरे। चला अब ना। हम खाना ना, ना बनाओ, बता देते पहले ही। काहे के? गिराए जौन हथवा गोड़वा मार तोड़े यहाँ। अरे रानी, हम बनाउब ना, तू काहे चिंता करत हऊ? ठीक बा, चला। चला। आवा रानी। जानता हूँ, घुघुट काढ़ लिया, बाबू के बुलावत है, भाई देख लें तो है। ठीक बा। हाँ। हाँ, मुँह ना दिखाए के चाहिए ना। बाबू, बाबू हो, बाबू, बाबू हो, बहरे आवा। का भा रे? बाबू, देखा, तहार पतोह लेके आई गए हम। का रे सरवा, दुइ दिन सुही गया है, अब हम लखत लखत जवन है, हमार हाथ खोड़राई के, सारा जवन है, खड़ा रहो। अच्छा, ठीक बाबू, आवा। राई के धार और दे दे, तब जवन है लिया एक जलन। हाँ बाबू। बाबू, हमरे मुड़े पे डोलावा हो का? खड़ा रहो सारे जवन है, बैल बुद्धि सारे जवन है। हमरे मुड़े पे न डोलावा का? तोका सारे जवन है, बाजार पहुँच तोरे का घुमाई? नहीं, नहीं, पतोह बा जवन है, ओका घुमाओ, तोरे सारे घुमाओ। खड़ा रह सारे, तै का लखत है? अरे, ई कैसे करिए, ये माटी ओटी लाग रे? आई रे, मुँह उघार रे। तू सारा जवन है, हरदम मुँह उघार के चक्कर में लगा रहबे। कैसे माटी लाग रे? बाबू, हाँ? तार बेटवा हमका खेत में गिरा दियन। खेत में गिराई दे? सारे जवन रह के तोका सारे बताई। का रे, सोना ये हमार पतोह जवन है। अरे बाबू, छुआ जिन यार, लाज ना लागत है। अरे, सराऊ पर छुआ जिन करे करता है, हैं? ये कैसे माटी ओटी कुल लाग है, सराऊ? हैं? सोना ये हमार पतोह जवन है, तू ले गया हो, सराऊ झपरे में गिराई गए, हैं? तो बाबू गिर गए, का करी? उठा के लाया हूँ। उठा के ले आइए, सराऊ तोका कहे ही कि ना तो पढ़ लिख ले, पढ़ लिख ले। हैं? बजर कौन सराऊ है? बाबू, वो पैरों में लग गवा बाटे। अब बतावा। पैरवा में लग गवा ओकरे। बाबू, हम दवाई दवाई देबै ने। जा सारे हरदी पिया जल्दी जवन है गरमाओ। जा सारे घरे में। हम ही लगाउब लेकिन। तै सारे गरमा के लइया हम लग अरे बाबू, तू लगाउबा, पागल है। जा सारे पहले तै गरमाओ पहले। चला हो पतोहू, चला। बतावा सराऊ जवन है हमें, लखत लखत हमार आँख खोड़राई। जा सारे घरे में। ओ भाई, ओ भाई सराऊ खड़ा है। लागी मेकअप पर धुआं मड़िया हो जाइब, हम गोर बानी राजा करिया हो जाइब। अरे का पतोहू तू परेशान होत हो, घुघुट उघुट जिन काढ़ है, हम तो तोहार बुढ़ऊ है। अरे बाबू, तू हमके इतना मानत है? अरे बहुत मानित हउ, एका कुल जवन है हाथे में लगाबू, तोहार हाथ होत करिया हो जाए। रहाई दे, हम कइ लेबै। अरे रहाई दे, तू छोड़ा, करिया हो जाए, जानतू नाहीं। अरे ना होब करिया। जानता हूँ ने, तोहाई इतना मानित है, तू कहबू तोहाई भी तू जींस उन्स ले आई दे। सही में? और का? अच्छा? तब का? जाए दे, रहाई दे। काहे के? जाए दे। ए, जाए ना, तू कहबू तो लिपस्टिक ले आओ, और मेकअप के सामान ले आओ, हैं? ठीक बा। बाबू। अब करे सरवा तई है का करता है? तू यहाँ का करता है? मेरा तो लगा सर बैठा है। सट के नाय बैठा है, सराव जवन आए जात रहे खाना बनवाए, अब हथो थो हो जाए इनकर करके, सोना ये समाज जवन है पतो बे। अब तू सराव जवन है, ले जाके जवन है, एक लेबरवावत है। नहीं, कौनो उल्टा पुल्टा ना चलता है तोरे दिमाग में? नहीं बचाई, उल्टा पुल्टा ना है। अब जे ताई भैंस खियावे बाटे, ये का करे चला है? तू हट गया ना, मेहरारू लगे समझे। ए, सराव जवन है, सिखावत है, ऐसे, ऐसे बनवाए के बे। तो बाबू तो है कुछ कहत नहीं रहे? नहीं, कुछ नहीं कहत रहन। जा सारे पानी भरे के बाटे, भैंसी के जवन है लगाई दे, हम आवत है बताई के। ठीक बाटे बाबू। हाँ, ठीक बा, तू जा। हाँ, अरे दूरे रहा के सटू जिन इनसे। ठीक बा। हाँ। एक ना, का बाबू, पनिया लाई दिया? अरे पनिया गिरा दे रहा दे। हाँ। अच्छा हे बाबू, एक पता, एक काम करा। हाँ? जानता है? का? अपने बेटवा के ना विदेश भेज दा। विदेश? हाँ, हमें तोहका मिले में बहुत दिक्कत होत है। हाँ, हाँ। हाँ, सही कहत है। कौनो कौनो बहाना मार उनका भेज दा। हाँ, सही कहत है। सही ने? हाँ। हाँ, ये करा, जा उनकरे लगे कहीं। चला ठीक बा, हम जुगाड़ लगावत है। हाँ, उनका पता ना चले चाहे हम कहे हैं। ना पता चले हो पतोहू। हाँ, ठीक बा, तू जा। जाई? हाँ, जा। हाँ, तू परेशान जिन हो। ठीक बा। का रे? का हुआ है बाबू? का हुआ है बाबू? कब से जवन है भेजे, और अबे तक तू झरता ही है? तीन चार हौदा केतना समय लागे बतावत हा? तीन चार हौदा हम जवन है, जैसे सेकंडो भर में हम झारी थे। तब झार दे तो हमें का भेजा? झार दे होता। तू एक काम करा, कुबेर से फोन आ रहा है, हैं? कपड़ा लत्ता बैग में भर ले, और आज संझा कहे तोहे ट्रेन पकड़े के बे। अरे बाबू, अबे काले मेहरारू लेके आए, आज ही चला जाए, हम बिहाने जवन आई है। चल सारे, तै जवन आई है, कौनो काम करिए के ना आई है, वहीं जाबे सरऊ दुइ पैसा कमा के देबे करबे। चल सारे जवन है, चल। अरे बाबू, तोहूँ गजब मनई है। अरे सरऊ दुइ पैसा आए तो ओका देखे के बाटे जवन है, पतोहू ले आई है जवन है, चल। चला। का रोवत हा, का नखरा बनाए हा? चला, न कमावा चार पैसे, कैसे खर्चा चले? रानी, तोहाई छोड़ के जाए के मन नाई कहत बाटे। हमका जब लेके ही रहबा त खर्चवा के दे? अबे एक दिन भर तू आई हऊ है, और बाबू आज कहत कुबेर से फोन आई बा। और तू जानबो करत हमार फरमाइश। वो तो जानते ही रानी, तोहका मेकअप वेकअप ज्यादा चाही, लेकिन हम जब चला जाबे त के दे तोहका लाई के? तू पैसे भेजबा, हम केहू से मंगवाई लेब, बाबू से मंगवाई लेब। का रे सारे, तै अबे यहीं रोवत है जवन है, हैं? बाबू, हम मेहरारू छोड़ के ना जाए चाहत ही। जे सारे संझा होइ जाए, ट्रेनिया छूट जाए जवन है, हैं? वही तो कहत ही। बाबू, एंकर याद बहुत आए, का करब हम? लड़की उनके नहीं रोवत है न। तू पतोहू चुप रहा। तोहरे याद आए त हम फोन करब, बतियवाई देब। हाँ। और तू फोन किया, हम बतियवाई देब, टेंशन जिन ले। और ये कौनो चीज घाटे उठे के दे इनका? अरे सरवा, तै परेशान जिन हो, इनकर पूरा कमी हम पूर करब। का परेशान है तै? हैं? जाई रानी तब? जा। हाँ, तू जा। जा, लेट होता है। नहीं रानी, जाई हम? हाँ, जा। रानी, तू हमें न मोहाबू? नदी गाड़ू, जाबा कि बकवास करबा तू? अबे सरऊ रोवत है जवन है। जब जाबा कमाए के भेजबा तबे तो जवन है, खर्चा बर्चा चले। का मारत है जात जात? अरे तू चुप रहा, जंतु ना सार बहुत बजर पोंगा है। हाँ, जाइए, जा। और बाबू, हम ना जावे अपने मेहरारू छोड़ के, हम जी ना पावे करे बिना। अरे सरऊ, जाबा कि ना जाबा जवन? हाँ। बाबू, तू हमार दुश्मन हा, पिछले जन्म के मारत हा हमें। अरे सरवा, दुश्मन ना, ये तोर बाबू है। जब जाबा वो दुइ पैसा कमाए के देबा, तबे तो कुछ खर्चा बर्चा चले। हमें मेहरारू से अलग करत हा तू। सारे खड़ा, खड़ा हो, खड़ा हो जल्दी सारे। कहा तही जाए कमाए के, जा सारे, ट्रेन छूट जाए। जा। अच्छा ठीक बाबू। हाँ, जा, खुश रह, खुश रह। मेहरारू हमारे ख्याल रखे। अरे तै चिंता जिन कर, एक्कौ पैसा के हम पूरा एकदम जौन कमी हो कुल पूर करब। जे। ठीक, ठीक बाबू, रानी जाता ही ना, बाय। ठीक बा। जे। भले ससुर जवन है, गयन जाना काम से। छोड़ा, जैन गैन। बाबू हो, हाँ। तो कितना निक लागत है, तोहार डढ़िए बड़ा निक लागत है। का रे, हम करिए ही तब। काले हो तो क्या हुआ, दिलवाले हो। एक बात बताई ने? हाँ, बताओ। जब तू तारीफ करत हो ने, जैसे जनरेटर धक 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 चलाई, वैसे हमार करेजवा धक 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 करे लागत तब है। आओ, चला अंदर, तोहार धक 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 करत है। चला। का मोखन? का हो भैया? कैसे यार रोवत हा तू? अरे यार, काउ बताई, जानता है, काले मेहरारू लिया है क्या है? बाबू आज मार के खेद देहन, कहेन जा कुवैत। अच्छा, कुवैत जाता है? हाँ यार, मेहरारू लगे रहू नाहीं पाए हम। हाँ भाई, कमावा ओमावा न कैसे काम चले आगे। सही कहत है, लेकिन मेहरारू बहुत याद आवत है। याद तो अउबे करे भाई, शादी नई नई भई, याद सब का आवत है। हाँ भाई, छोड़ के जाए के मन नाहीं कहत रहा, लेकिन अब बाबू चाहे जवन करावे। लेकिन राजू, तोरे बाबू में छिनरा हन। कैसे कहत बाबू के बारे में हमरे? अरे, हमें सब मालूम, पूरा गाँव जानत है, जौन दुल्हन उल्हन है ने, उनके लगे जाए सट सट बतियात हैं एकदम। अरे यार, बाबू मेरे छिनरा ना, बहुत सही है ना, कहन तोहरे मेहरारू ख्याल रखब, जौन चीज चाही लाइके देबै, ठीक बा? बाबू को उल्टा जिन बोला तो। अरे राजू, हम सही बतावत है, हम विश्वास नहीं करता है, हम उनका देखे आँखी से। देखा, अब हमार मूड खसकाओ जिन, ना तो हम मार के तब जाबे हम साहब, जानक न्याय। मार और ना का जानता, हमरे भौजी को लेके जानता, हम अगर घर और ना रहे ने, देखी तो हमरे भौजी को लेके जाके बतलात रहा था इनसे। तो बतलात है तो बुढ़ापा है ना, का कर पाई है यार, बुढ़ापा है ना, जानता यार, लेकिन तू भी उल्टा बोलता है, मजाक नहीं करते बाबू हमारे, जाना। चला ठीक है, मजाक नहीं करते, जा कमा। हाँ, जा। जाते हैं हम तो। का बुढ़ऊ बाटा? अरे रच निकल जाऊ ता ना। छिनराऊ पता न काउ करत हन। का दुलहिन? अरे रच के हमें एक कटोरी दाल दे दिया और खटाई होए तो दे दिया। दाल खटाई? हाँ, हमार खाए के मन कहत है। दुलहिन, ए दुलहिना, रुका, परेशान। अच्छा, ई बता, तोहरे बेटउवा कहाँ गए? अरे, दो चार छह महीने होइ गए उनका। अरे बाबू, बहुत चक्कर आवत है। चक्कर आवत बा? हाँ। अरे, चक्कर आवत, देख दुलहिनिया, कुछ भव का है करे जौन। हाँ, देखे तही। अरे बुढ़ऊ, हाँ? तोहरे घर में खुशखबरी आवै वाला बा। खुशखबरी? हाँ। हाँ? हाँ, लड़के के माई बने वाली यही। सही में? अरे हाँ। बहुत तेज चक्कर आवत है। चला, चला दुलहिन, तो है वो पहले जो ए, जानता है, हाँ। अब इनका फल फ्रूट कुल चीज खियाया। हाँ? हाँ। चला, ठीक बात। तोहरे बेटउवा कहाँ है? बेटउवा दुलहिन जौन है, उनका दो चार महीने होइ गए भेजे, कुवैत गए हैं। सही में? हाँ हो। अरे मोरे राम हो, जा, जा, समारा। चला हो दुलहिन, चला, चला। चल, चल, चला पतोह, चला पतोह। चला आराम से ही ओलर जिया जवन है, हाँ? ठीक बा बाबू। हाँ, ओलर। हम जात ही दवाई लेके आई थे। अरे बाबू। हाँ। लड़कियो तहार है, उनका कैसे समझाउब हम? अरे तू पतोहू टेंशन जिन ले, पागल जिन हो। हाँ। उ सार है बजर बोंग, हम ओका हम संभार लेबे, तू टेंशन जिन ले। ठीक बा बाबू। हम दवाई लेके आवत है। ठीक बा। ला, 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 चुप रहा लाला बेटा, देखा हावा छिपकली दौड़त बाटे, देखा ओकी, एकी, ओकी घूम के, दौड़ के तोहरे लगे आवत बा। हंसा जी, हैं? हुलु लु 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 लु, गाई घोड़ा ओकी देखा, घोड़ी तिगड़िक, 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 दौड़ी, दौड़ी देखा। दुलहिनिया! का है भाई? ले एका ले जे जवन है, जल्दी। ये हमरे बस के नाई बाटे। अरे रोवा तू कब्बा से जवन है। तब तो लड़की बड़ी बहुत बखान रहा, अब ला खिलावा। अरे ले पकड़, कम से कम अब कब्बे से खिलात खिलात थक गए। हाँ। ओ, अरे ले भैया। हेलो, लो, चुप रहा बेटा, लाला हो, घुघुड़ा, दौड़ा हो, तिगड़िक, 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 तिगड़िक। हाँ, देखा, चुप रहा। बाबू पा लागी। खुश रहा, खुश रहा, कब आया है? अबहीं गावत है तो बाबू। अबहीं के? का रे हे, तै केकर लड़के खिलावत ही? अब नहीं पूछा। अरे जवन है, तोरे लड़के तो है। हमरे लड़के है? और का? बाबू, हम तो एक साथ सहारा ही, हमार लड़के कैसे है? अरे सरवा जवन है, जवन मोबाइल में दिन रात ये लगा रहत रहा। अरे बाबू, मोबाइलिया से का मतलब बा? अरे सरऊ, उहीं से तो कुल कमवे तोहार भा। अरे बाबू, मोबाइल से कैसे ई जमाना इतना एडवांस होइ गया? अरे तै सारे है बजर बोंग, ले जवन है बैग धर और लड़के खिलाओ। ले सर, ले। अरे बाबू। हाँ। बाबू, ये तो मुहना ना तोहरे नाई पड़ा बा है। अरे सरवा तै नाई जानते जवन है, आजा दादा के जवन है, मुँह पहुबे करही लड़के। अच्छा, आनुवंशिकता चलत है। हाँ। हाँ बाबू, सही कहा था। माने जस बजर बोंग है ना, वस मजे के जनबो करत है। हाँ बाबू। ए, हाँ? जा घर में लेके लड़के। चला। अबे तू आई यहाँ कमा के जा, आराम कर। ठीक बाबू, जा। हाँ, जा। चला रानी, आवा। जा सरऊ जी, ये कपार के बवाल हमरे छटका जवन है, कम से कम लड़के खिलावा सारे।